मिली? बस वही अम्मा 5 तारीख में आती है तभी मिलेगी। और क्या, कुछ काम है क्या? तो क्या सासू अम्मा, आपको पैसे की जरूरत है क्या? कुछ काम था? अरे पतोहिया, काम का, थोड़ा जरूरत रहा पैसा के, थोड़ा काम फंसा रहा, वही सोचित रहा कि अगर आ जाए तो मैं तनख्वाह मिल जाए, पैसा तो हो जाए काम। अरे तो बताओ अम्मा, क्या जरूरत है, कितने पैसों की जरूरत है? तो अपना अगर थोड़ा बहुत पैसे की जरूरत हो, 100, 200, 300 की, तो हम दे देते हैं, और फिर बाद में जब तनख्वाह मिलेगी तब ज्यादा दे देंगे। अरे वाह पतोहिया, बस हमका 200-400 का तो कामै रहा है, उतना दे देती तब तक काम चल जाता है, फिर जब तनख्वाह आई तो बाकी देखा जाए। हाँ? अरे हाँ पतोहिया, अबही तनख्वाह पावे नहीं है, कम से कम 8-10 दिन, 11 दिन बाकी हैं, काहे से 24 तारीख है अबही, तो टाइम तो हइये है, चलो वत्ते दे दियो, वत्ते तब तक काम चल जाई। अरे अम्मा जी, मैं आपसे बोल रही हूँ ना कि कोई काम हो तो बता दो ना, कोई जरूरी काम हो, पर्सनल काम हो तो बता दो ना, बताती क्यों नहीं हो? अरे काम का हो पतोहिया, काम रहा थोड़ा कि जौन है छोटकी के भौजाई बीमार रहे, वही फोन आवा रहे कि तबीयत खराब है, तो सोचित रहा देख के जाए, और ना जेबे देखे तो बदनामी होई, तो वह सोचित रहा देख जाए, तो कुछ पैसा जरूरत पड़ी, खर्चा पर्चा लागी, अपन सवारी सकारी से जइबे, कुछ हुआँ केला, सेब, संतरा, मिठाई कुछ ले जइबे उनके खातिर, तो कुछ हुआँ लागी, छोट लड़का बच्चा है 10-20, उनको दिए पड़ी, तो वह सोचित रहा कि थोड़े दे देते तो निपट जाते, चले जाए देख आते। का बताई पतोहिया, पहली पहली बार जइबे ना, अब कहूँ पहली बार जाओ दबाव ठौर पर तो खर्चा तो रहता है, वह से नहीं जाई जवैया रहन। ओ my God, ये अम्मा जी जाएंगी मेरे दुश्मन के घर। मैं अगर ये जानती कि मेरे दुश्मन के घर जाएंगी तो मैं एक भी पैसे नहीं देती, कोई न कोई बात बहाना मार के इनको हटा देती यहाँ से। अरे पतोहिया, ऐसे काहे चौंक गई हो? सोच में पड़ गई हो का? का सोचत हो? अरे नहीं नहीं अम्मा जी, ऐसी कोई बात नहीं है, बस ऐसे मन में कुछ सोच रही थी, मेरे मन में कुछ चल रहा था, वही सोच रही थी। कोई बात नहीं अम्मा जी, पैसे कल दे दूंगी, चली जाना। अम्मा जी, आप पकौड़ी खाएंगी क्या? मेरा तो मन कर रहा पकौड़ी खाने का, आप खाओ तो मंगा दें। अरे हाँ हाँ पतोहिया, काहे न खइबे पकौड़ी, खइबे तो है नहीं। अबे देखो पतोहिया से कहे दे दे है, अबे बना के लाई बढ़िया चरफर चरफर तो खावा जी। बस यही तो मैं चाहती थी। छोटकी पतोहिया, ओ छोटकी पतोहिया। हाँ अम्मा जी, कोई काम रहे का? छोटकी पतोहिया, जाओ थोड़ा चरफरी चरफरी बढ़िया पकौड़ी बना के ले आओ। और हाँ, पकौड़ी में थोड़ा सा हरी मिर्ची उर्ची डाल लेना, क्योंकि मुझे तीखी ज्यादा पसंद है। अरे अम्मा, हम का कहित रहा ना, अबही काम है घर पर ना, सब चाय वाय के पहले से ही बर्तन पड़े हैं नाश्ता के, सब उनका धुलबे, फिर कपड़ा धुलबे, फिर बर्तन मंजबे, झाड़ू पोछा करबे, सब काम करके तब जाके फिर पकौड़ी उकौड़ी बना के तब लेबे। देखा अम्मा जी, आपकी बहू किस तरह मुझसे जबान लड़ा रही है, बताओ। अब इसकी पकौड़ी के लिए हमको भी 4 घंटे का वेट करना पड़ेगा, तब जाके इसकी पकौड़ी आएंगी, जो कि सारे पूरे घर का खर्चा मैं चलाती हूँ, छोटे से बड़े से लेके दाल से सब्जी, चावल दाल तक, राशन तक, सब मैं खर्चा चलाती हूँ। और मुझी को पकौड़ी बनाने के देने के लिए बताओ, मुझको 4 घंटे तक के वेट करना पड़ेगा, तब जाके पकौड़ी आएंगी बनके। और बाकी जितना थोड़ा बहुत बचता है खर्चा, वो मेरे हस्बैंड जी देखते हैं। बताओ, अब केवल पकौड़ी के लिए हमको 4 घंटे का वेट करना पड़ेगा। मैं तो कहती हूँ कि सासू अम्मा जी, इसको आप ही समझाओ। का छोटकी पतोहिया, जब तुमसे कहा था कि पकौड़ी बना लो मेरे खातिर, तो काहे जबान लड़ौती बार बार? जाके बना के ला के दे दियो। सासू अम्मा, भाभी के ज्यादा जल्दी है पकौड़ी खाए के, तो जाके अपने हाथे बना लिए। कतनी बनावे के है, थोड़ी सी तो बनावे के है। अच्छा, तुम मुझे सिखाओगी कि मुझे कब पकौड़ी बनाना है, कब नहीं बनाना है? अब मैं पकौड़ी बना के लाऊंगी तो मैं खिलाऊंगी तुम्हें ना। छोटकी पतोहिया, जब तुमसे कही थी जा पकौड़ी बना के ला के दे दियो, तो काहे नहीं सुनती हो? हाँ, पढ़े लिखे तो हो नहीं, तो पढ़े लिखे के अहमियत का पता होए तुमका? जा हिल नहीं गए। कमा के तो चवन्नी लौती नहीं हो, और जब कुछ कह दियो कि हाँ बना के दे दियो उनका, तो तुम बनाओ हम थकी जाती हो। चलो जाओ चुपचाप पकौड़ी बना के लेके आओ जाए। पतोहिया ड्यूटी करत है, थक नहीं जात है? बताओ, संडे के दिन एक दिन का आराम करे मिलत है, वहू तुम आराम नहीं करे देती हो, तुमका बनाए दिए अब डाँड़ है। जाओ लेके चुप्पे आओ जाए बना के। ठीक है सासू अम्मा, जा रहे हैं, बना के ला रहे हैं। ले सासू अम्मा, लायन पकौड़ी, खा दोनों जनी। ये ज्यादा तीखी वाली है, ये भाभी खा लिया, ये वाली तुम्हारी आई, तुम खा लियो। नम नम नम। ऐसे पकौड़ी बना के लाई हो, पकौड़ी बना के लाई हो कि जहर इसमें मिला के लाई हो? इतनी मिर्ची डाली जाती है, इतनी तीखी बनाई जाती है, ऊपर से कहीं प्याज की पता नहीं है, निस्ता बेसन दिख रहा है, मिर्ची दिख रही है। इस तरह की पकौड़ी बनाई जाती है, इसी तरह बनाती हो? जाहिल गंवार कहीं की, एक पैसे की अकल है नहीं, पकौड़ी बनाने चली हैं। इसी तरह बनाने को सिखाई थी क्या तुम्हारी मम्मी कि इसी तरह जाना ससुराल में तो पकौड़ी बनाना? अरे नहीं भाभी, हम तो पकौड़ी तो बढ़िया बनाए हैं, मिर्चो कमे डाले रहन, बेसनो कमे डाले रहन, हैं, प्याजो बड़ा है खूब, इमा कम कौन चीज है, अच्छी तो बनी है इमा। एमा खराब का है? छोटकी पतोहिया, किधर की पकौड़ी बना के लेके आई हो तुम, बताओ? हैं? पकौड़ी बना के लेके आई हो कि जहर बना के लेके आई हो कि खा ले पतोहिया पे बीमार होइ जाए? हैं? शुद्ध शुद्ध बना के लेती हो, हेतन की पकौड़ी बनाई जाती हैं। ए छोटकी पतोहिया, पकौड़िया बना के लेके आई हो, हाँ, कि जहर हुआ है? लेके आई हो बना के यहाँ कि खा ले पतोहिया पे बीमार होइ जाए। हाँ, सारे घर का खर्चा वो चलावत है काम कर करके, और तुम का, तुम घर में बैठी रहती हो खाली, हैं? चौका बर्तन कर लेती हो, बैठी रहती हो, कोनो लड़िया ऐसे जाती हो कि हर जाते जाती हो, तो थकी जाती हो बना के दिए नहीं है। जाओ फिर से पकौड़ी बना के लेके आओ जाए, अब से ना अच्छी अच्छी बना के लेके आओ, उल्टा सीधी ना बना के लेके आओ, बताए देती है, न फिर हमसे बुरा कोई होई ना। अरे सासू अम्मा, हम तो अपनी जान में बहुत अच्छी अच्छी पकौड़ी बनाए हैं, प्याजो डारे हैं, बेसनो डारे हैं, कड़वा नमको डारे हैं, आए फूले खातिर तनिक से जरा सोडो डार देहे हैं, अत्ती अच्छी तो पकौड़ी बनाए हैं। अब भाभी नहीं अच्छी लागी, पसंद नहीं आई तो हम का करी? हमसे मुँह चपर चपर लड़ा रही हो, आए बहुत मुँह लड़ौती हो, अनपढ़ कहीं के बंदरिया। कोई बात कहत हो कि बात माने की जगह उसे चपर चपर जबान लड़ावे लगती हैं। पढ़े लिखे हो तो तमीज हो कि किसे कितना बात करी जाती, पढ़े लिखे तो हो नहीं, तो हर समय बड़बड़ बड़बड़ कीन करती हो। का जानी कहाँ किस्मत फूट रहा है हमरे बेटवा के, जो तुम्हरे साथे ही भोला बियाह करवा दिहिस। हाँ, बताओ, तुमका जब खाना पकौड़ी बनावे के होश सहूर नहीं है, तो और का कहा जाए? बताओ, हमरे पतोहिया के अरमान एकदम दुखी कर देहे हो। सारा दिन ड्यूटी करत है वो सातों दिन, और लौट के हैं, ओका पकौड़ी बना दिए तुमका डाँड़ हुए। हमार तो जीवन के पहली गलती यही जो अपने बेटवा साथे तुम्हार बियाह करा देहन, हमरे बेटवा तो करम ही फूटेगा। बताओ, अत्ती निकी निकी पकौड़ी बनाए हन, ये पकौड़िन में का होइगा? कितनी अच्छी तो पकौड़ी बनाए हन। पता नहीं काहे सासू अम्मा और भाभी दोनों जनी मिलकर हमका हर समय नीचा दिखावा करती हैं। बताओ, कही हैं अनपढ़ गंवार हो, अनपढ़ गंवार हो, हैं? और जबकि हम 10 किताबें पढ़े हन, तबहू हमका अनपढ़ गंवार बतौती हैं, हैं? इनमें हमारी कौन गलती है? और जबकि कामो सारा हमहन से घर का करौती है, घर से लइके चौका बर्तन, छाट धो, हरहा गोरुन का सब काम हमहन करे थी, तबहू हमका कहती हैं जो सारा दिन कि हाँ, ये अनपढ़ गंवार है, अनपढ़ गंवार है। बताओ, अत्ता पढ़े लिखे हैं, तबहू हमका चुकती नहीं है, कैसे से नहीं कहा मैं यहाँ कि तुम अनपढ़ हो, अनपढ़ हो, 24 घंटा अनपढ़ का ताना दीन करती हैं, यूँ नहीं जानती हैं कि हमहू पढ़े हैं। कैसन नसीबवा बनवले विधाता, कैसन नसीबवा बनवले विधाता। सभी कहे मनहूस केहू नहीं हमसे खुश, सभी कहे मनहूस नहीं केहू हमसे खुश। कैसन नसीबवा बनवले विधाता, कैसन नसीबवा बनवले विधाता। न जाने कौने घरे में हमार भौजी बियाह करा देहिन है घर में, जौने घर में तनको हमार इज्जत सम्मान नहीं होती है, हर समय बेइज्जत करा जाती है। का बताई, अगर हमार महतारी बाप होती तो ऐसे करती घर में बियाह, हैं? कोनो बड़े घर में करती जहाँ हमार मान सम्मान होते। बताओ, पूरे घर का काम धंधा करे थे, हरहा गोरू, चारा पानी, खाना पानी सब कुछ करे थे, मंजना धोना, कपड़ा लत्ता छटना, सब कुछ काम करे थे, तबहू बताओ इज्जत नहीं है घर में। तबहू हर समय ताना बोली, ताना बोली सुने के मिलत है, इतना करे के बावजूद। का बात मलकिन, का होइगा है? कुछ कहा है का कोई तुमका? हैं? काहे खातिर अत्ता उदास हो? और ई बर्तन कतने लेके, पूरे घर भरे बर्तन आज मांजते हो बैठी, काहे खातिर उदास हो अत्ता? अरे जी कुछ नहीं, बस वह बर्तन धोए थे और कोई बात नहीं। यह कौन बात भय है कि बताओ, तुम अकेले पूरे बर्तन लेहे मजती हो, भौजी नहीं मजा सकती हैं का? पूरे घर भरे तुम्हें ठेका लेहे हो माजे धोवे के यार। अरे जी, सारे बर्तन हमहन धोइत है, काहे से नहीं सासू अम्मा बड़ी जनिन से कोई काम नहीं कहती हैं, कहती हैं सारा काम हमसे, सारा काम करवाती हैं। काहे से नहीं कि वे जाती हैं ड्यूटी तो जाती हैं थकी, तो उनसे कोई काम नहीं करवाती हैं। हम घर में सत्तारी बैठी रहती है तो हमसे यू काम, वो काम, वो काम सब बतावा करती हैं। हम नौकरानी आन न घर की, इसीलिए तो हमसे सब बतावा करती हैं। सवेरे संझा तक के यह काम करत करत पूरा दिन चला जात है। संझा खाना दाना बनावे फिर टाइम होइ जात है, तनको आराम करे नहीं मिलत है। अपने मइके में रहे तो एक काम नहीं डोलित रहे, सारा दिन बैठित रहे, इधर उधर पढ़े लिखे जाइत रहे बस, और कोई काम नहीं करित रहे। अपने मइके में हम काम से मतलब नहीं रखित रहे, खाए थरिया धर दे रहा तो सब भौजी ओरी मेरी धोती रहे, कपड़ा लत्ता भौजी ओरी धोती रहे, कबहू अपने मइके में काम नहीं किहे हैं। और जब से हियाँ आए हैं, सबसे सारा दिन सवेरे शाम तक के हमका काम में बतावा करत, हम करत, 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 करत परेशान हो जाइत है। लेकिन तबहू करा करित है, तबो कोई करे नाव इंसान नहीं रहत है। वे ड्यूटी करते हैं तो उनका ज्यादा इंसान रहत है, हम घर में रहे तो हमार कोई इंसान नहीं रहत है, हम पैसा नहीं कमाइत है। अच्छा, तो हम एक बात बताई तुमका, कुछ तुमसे हम कहोइया है ना, अगर सुनो मानो तो बताई। हम का कहित रहे ना अब कि तुम्हार जितनी पढ़ाई है, उतनी है, बाकी आगे पढ़ाई है जौन तुम करो, हम पढ़ाइबे, पैसा लगइबे। और जब वही काम करती हैं, ड्यूटी करती, तो तुमहू करिहो साथ है, तुम्हरी नौकरी लागी, उनकी लाग गई तो तुम्हार ना लागी? तुम्हरी लाग जाए नौकरी, तुमहू ड्यूटी करो, उनहू ड्यूटी करे, उनहू पैसा कमा के लावे, तुमहू पैसा कमा के लाओ, फिर दोनों जनी बराबर काम करो, एक आदमी काहे काम करे? ये कौन कॉपी में लिखा है कि बताओ, जो कोई पैसा कमा के लेके आवे, उकी ज्यादा मान सम्मान होए, इज्जत होए, और जो कोई पैसा कमा के न लेके आवे, घर मा काम करे सारा, उकी कोई इज्जत ही ना होए? यो कहाँ के यार इंसाफ है? अगर पढ़ो आगे तो बताओ, तुम पढ़ाई हो तो हम पढ़ाइबे तुमका, पढ़ो तो बताओ। तो जी तुम हमका पढ़इहो का? जो तुम पढ़इहो तो हम जरूर पढ़बे, हम पढ़ब। हाँ, हम पढ़इबे, इकी टेंशन तुम ना लियो। तुम खाली जौन जौन हम कहिबे, उका तुम हाँ हाँ करो खाली, बस, बाकी हम कुछ ना बोलो। अरे जी, तुम कहत तो हो कि पढ़इबे, पढ़इबे, लेकिन सासू अम्मा न पढ़े दिया है, एको दिन न जा दिया है पढ़े। कही है कि अगर सबे जनी पढ़े जइहो, सबे जनी ड्यूटी करिहो, तो घर का काम को करी? वे कोई हालत से हमका जाहे न दिया है पढ़े, चाहे जत्ता कहिबे हम। काहे ना पढ़े दिया है अम्मा? पढ़े दिया है जरूर। तुम ज्यादा बोलबे ना कहो फर्जी कुछ, जत्ता हम कहिबे, तो हाँ हाँ करो बस, बाकी कुछ बोलबे ना कहो ज्यादा। एक जनी सर्विस करी है, एक जनी घर मा रही है, जो कहाँ हो सकत है? तुमहू करिहो सर्विस। ठीक है जी, जब तुम पढ़इहो तो हम जरूर पढ़ब। एक न एक दिन ड्यूटी करके पैसा कमा के हमहू देखाई सासू अम्मा कि देखो, हमहू पैसा कमा सकित है, अनपढ़ गंवार नहीं हन। जौन हर समय ताना बोली देन करती हैं अनपढ़ गंवार के। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। सासू अम्मा, तुमसे एक बात करे के रहा है, कहो तो कही। हाँ, हाँ, बताओ पतोहिया, कौन ऐसी बात लेके आई हो, बताओ। अरे सासू अम्मा, कहित रहा तुमसे कि हमहू एडमिशन करवैया रहन बीएड का, हमार मन करत है कि बीएड कर लेई, टीचर लाइन की तैयारी कर लेई, तो हमहू सर्विस करे लागब, तो हमहू पैसा कमाए लागब, कहो तो कर लेई। हाँ? ओहो, अब तुमहू पढ़ाई करिहो। खैर, हम नहीं जानित रहा कि अनपढ़ गंवारो पढ़ाई करती हैं, जौनी करिया अच्छर भैंस बराबर है, उनहू पढ़ाई करी हैं, अब तुमहू पढ़ाई करे शुरू करिहो। तुमका कुछ अउतो जाति है, हैं? न छोटा बड़ा आवत है, न एबीसीडी आवत है, करिहैं बीएड, टीचर बनी है, बहुत टीचर बनती हैं। अरे सासू अम्मा, को कहत है हम ना पढ़ पइबे? हमहू पढ़ाई कइ लेबे, काहे से नहीं 10वीं तक के हमहू पढ़े हन और फर्स्ट नंबर से पास भए रहन बढ़िया, हैं? तो हमहू पढ़ाई कर लेबे। का कहती हो पतोहिया, पढ़े हो तुम? तुम कत्ते पढ़े ले हो? हैं, तुम्हार तो भौजी कहत रहा है कि हमारे नंद एको क्लास नहीं पढ़े है, एको किताब नहीं पढ़े है, तो तुम 10वीं तक के कत्ते पढ़े ले हो, कौने बीच पढ़े ले हो? अरे सासू अम्मा, भौजी का जाने हमरे बारे में यहाँ कि पढ़े हैं कि नहीं पढ़े हैं, उनका पता ही नहीं है कि हम 10वीं तक पढ़े हैं, वे का जानते हैं। अरे तो या कौन बात है कि बताओ, तुम पढ़े हो, तुम्हार भौजी नहीं जानते हैं कि पढ़े हैं, हैं? अरे सासू अम्मा, ज्यादा पुरानी बातें न पूछो, ज्यादा पुरानी बातें पूछिहो तो बहुत लंबी बातें हैं, कौन बताइब, कौन ना बताइब। अब पहले यू बताओ कि हम पढ़ाई हो हमका कि ना पढ़ाई हो? ऐसे सुनो पतोहिया, पढ़ाई वढ़ाई रहा दो तुम करे कहीं। अब एक जनी तो ड्यूटी जाते हैं, एक जनी पैसा कमाते हैं, और घर भर पैसा कमाए लगी हो, घर भर जा लगी हो ड्यूटी, तो काम को करे? यही पड़ोसी अइहैं काम करे? हमरे सहारे रहियो तो हम ना काम वाम करबे, जान लियो। चाहे कोई ड्यूटी करे, चाहे कोई पढ़ाई करे, हमरे सहारे ना रहो। अरे अम्मा, काहे बुढ़ापा में है पगला गई हो, हैं? बताओ, एक पतोहिया के यहाँ पढ़ा लिखा सर्विस दवा देहे हो, अब हमरी दुल्हन कहती हो कि नहीं पढ़ावे के है, हैं? तो का वही अनपढ़ बैठ के बैठे घर मा, काम कराएं वे घर मा, वे ड्यूटी कराएं? तुम्हार का मन है अम्मा, हैं? सब घर का चौका बर्तन कराएं, हरहा गोरुन का कराएं, मांजे धोवावें, सबका बनावें खवावें, वह खाली गुलामी कराएं और कुछ ना कर पावें जिंदगी में। जब वहू के यार मन है पढ़ाई के यार, सर्विस करे के यार, तो काहे नहीं पढ़ौती हो? वहू को यहाँ पढ़ाओ। वह कहित है अम्मा कि उको बेचारी के यार मन न मारो, वह पढ़े लिए न आगे सोची कि देखो, बड़कैया पतोह पढ़ा लिखा दीन, हमका नहीं पढ़ाइन, हमहू पढ़ा दीन होती तो हमहू नौकरी सर्विस करतेन। तो अम्मा मन न मारो, का पढ़े कहत है तो का पढ़ लिए दियो। तो यो बताओ भैया, जैसे इनहू पढ़ लिया है, इनहू सर्विस करी है, उनहू सर्विस करती हैं, तो दोनों जनी सर्विस करे लगी हैं पढ़ लिख के, तो बताओ हम का करबे? घर का काम हम करबे का? अरे अम्मा, तो तुमसे को कहत है काम करे के यहाँ? तुमसे कोई थोड़े कहत है काम करे के यहाँ। जब दोनों जनी नौकरी करिहैं, दोनों जनी ड्यूटी करिहैं, तो दोनों जनी काम करिहैं, आधा काम ये करिहैं, आधा काम वो करिहैं, हैं? नहीं बड़कई भौजी तो है इतना चूतिया बना रही है, हमरी मेहरुआ कहे नौकरानी बनाए, दिन भर काम ही करवावा करिहैं। इतना जब दोनों जनी ड्यूटी करिहैं, तो आधा आधा काम करिहैं दोनों जनी। ये बताओ अम्मा कि तुम बड़कैया भौजी ड्यूटी करत है, सर्विस करत है, तो वह सपोर्ट में बोला करती हो, हैं? हमरे मेहरुआ के ऊपर गुस्सान करती हो हर समय। तो बताओ, हमरे मेहरुआ इंसान ना आही, घर का काम धंधा करत है का, सात तारी बैठे नहीं रहते घर मा, कि सात तारी बैठी रहते है तो दिन भर सिक्का चलावा करती हो सब कोई वह के ऊपर। तब मजा आई जब दोनों जनी ड्यूटी करिहैं, दोनों जनी काम करिहैं आधा आधा, तब पता चली कि काम करे में यहाँ कत्ती मेहनत लागत है, दूसरे के चूतिया बनोक थोड़े आए। अब अम्मा, अतना मन है हमरे मेहरुआ के पढ़ाई करे तो पढ़ी, बीएड करी तो करी, नौकरी पाए जाए, बढ़िया टीचर बन जाए, अपन तनख्वाह पाई तो वह अपन घर का खर्चा काम करी और उन्हों अपने घर का खर्चा काम करिहैं सब। अब तुम अम्मा टेंशन ना लियो, तुमसे काम करे कोई ना कही, ना हमार मेहरुआ कही, ना भौजी कहिहैं, दोनों जनी आधा आधा काम करिहैं। तब का भैया, जब तुम कहत हो कि पढ़िहैं लिखिहैं, अपन ड्यूटी करिहैं और काम करिहैं आधा आधा, तो अपन जाए करें, तब हमका कौन दिक्कत? हमका तो खाली अपने काम से मतलब है, अपन काम बनता तो भाड़ में गई जनता, हमका का करे? चाहे वही काम करें, चाहे वही काम करें, चाहे वही ड्यूटी करें, चाहे वही ड्यूटी करें, हमसे का मतलब? हमार काम होना चाहिए खाली बस। और मन है तो जाओ, एडमिशन करवाओ जाए, पढ़ाओ जाए, नौकरी करें, हमका का करे? अरे वाह, सासू मम्मी तो इसी बातों में आ गई। अरे वाह, ये वाह। अरे नहीं, सासू अम्मा तो इसी बातों में आ गई हैं। अब मैं क्या करूँगी? अब तो ये भी ड्यूटी करने लगेगी, मैं भी ड्यूटी करूँगी, तो काम तो मुझको भी आधा करना पड़ेगा, आधा ये करेगी, मैं तो काम नहीं कर पाऊँगी। अब कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। यहाँ पे देखो, इसका पति इसका पूरा साथ दे रहा है और यहाँ मेरा पति है कि वो मेरा कभी साथ ही नहीं देता है, कभी मेरी वो बात ही नहीं मानता है। और इसका पति देखो, खुला खुला साथ दे रहा है। तब का बेटवा, ले जाए का, लिखाओ जाए नाम, तुमहू पढ़ाओ जाए फिर से, और पढ़ के लिख के तैयार हो, फिर जाए ड्यूटी करें इनहू, तब तो दुइ दुइ जनी कमाए लगिहैं, तब तो ज्यादा पैसा हमरे घर में आवे लगिहैं। और का, तब कौन दिक्कत हमका? वैसे भी बड़कैया पतोहिया तो तनख्वाह लौते रहे, खर्चा तो घर भरे को चलौते है, अब कौन दिक्कत? अरे अम्मा, अब तुम बात कहे हो मन की, यह तो हम सुनैया रहन अति देर से नी। जी, आज हम बहुत खुश हन तुमरे ऊपर, काहे से नी कि आज हमार साथ देहे हो तो हमका बहुत अच्छा लाग। अरे तुमहू कैसी बात कर रही हो, आएँ? बताओ, शादी तुमसे कहेन, सात फेरा तुमरे साथे लेहेन, सात वचन तुमरे साथे ना निभइबे तो का तू दूसरे के साथे निभइबे? अरे बहनी, हम का बताई, हम तो अबही तक के यह नहीं जाने रहा कि हमार छोटकइयो पतोहिया पढ़े है। आज पता चला कि छोटकइयो पतोहिया पढ़े है। बड़कइया तो पढ़े रहे, नौकरी करते रहे, अब छोटकइयो नौकरी करे लागी पढ़ लिख के, तो बढ़िया दुइ दुइ तनख्वाह हमरे घर में अइहैं, तब तो मौजे मौज होइ जाई, बढ़िया रुपया बौछार लाग जाई, फिर का पूछे। तबे तो बहनी, जब खूब रुपया आवे लागे, तब बढ़िया खूब प्लाट लेबे, खूब बढ़िया दुइ दुइ तल्ला, तीन तीन तल्ला बढ़िया बनवइबे। जब खूब रुपया आवे लागी, हमरी दोनों पतोहिया कमाए लगिहैं, तब का? हमहू देखा देबे समाज का कि देखो, हमरी दुइ दुइ पतोहिया पढ़े रहे तो तनख्वाह लौती है, दोनों पतोहिया बढ़िया, कत्ता बढ़िया आलीशान घर बंगला बनवा लेहेन। क्या बोल रही हो तुम कि मैं पढ़ाऊंगी? पढ़ लिख के सर्विस करेगी, तनख्वाह लाएगी, वो पढ़ेगी कैसे? जब मैं पढ़ाने दूंगी तब ना, क्योंकि मैं तुझको इतना भरूंगी, इतना भरूंगी, इतना भरूंगी कि तू खुद ही मजबूर हो जाएगी उसको ना पढ़ाने के लिए। तब तू कैसे उसको पढ़ाएगी, कैसे नौकरी कराएगी? मैं नौकरी करने ही नहीं दूंगी उसको, तब कैसे करेगी नौकरी? सासू अम्मा, मैं ये क्या सुन रही हूँ कि आपने छोटी को पढ़ने की इजाजत दे दी है, तो ये घर का काम कौन करेगा? तुम करोगी कि मैं करूँगी? मैं तो काम नहीं करूँगी, क्योंकि मैंने काम कभी किया ही नहीं है, मैं नहीं कर पाऊँगी। अब आप ही सोचो, अगर उसको पढ़ाओगी कि काम करोगी? मैं नहीं जानती हूँ, मैं कुछ काम नहीं करूँगी। आपसे बताती हूँ सासू अम्मा, या तो बोल दो देवर जी से कि पढ़ाई बंद कर दें, वरना काम तुम्ही को करना पड़ेगा, हम नहीं करेंगे, हमारे सहारे मत रहना। हम काहे काम करबे बहुरिया, हम काहे करबे? दुइ दुइ पतोहियन के होते हुए हम काम करबे भला घर में? हम कोई काम न करबे। काहे से कि बेटवा कहिस है कि दोनों लोग ड्यूटी करिहैं, दोनों लोग अपना अपना काम करिहैं आधा आधा बांट के। हम न काम करबे, समझो? दोनों लोग ड्यूटी करे, दोनों लोग अपन अपन काम करे। जब तुम ड्यूटी से लौट के आओ तो काम करे, वो ड्यूटी से लौट के अइहैं तो काम करिहैं, हम काहे करबे? हम थोड़े ना काम करब। सुन लो सासू अम्मा कान खोल के, मैं कभी अपने मायके में काम नहीं की हूँ, तो आज यहाँ भी नहीं करूँगी। वैसे भी इतने दिन से मैं काम नहीं की हूँ, तो आज भी नहीं करूँगी, समझो? अगर आप अपनी पतोहिया को पढ़ाओगी, तो आप ही को काम करना पड़ेगा, हम नहीं करेंगे, समझी? मुझे कोई दिक्कत नहीं है, खूब पढ़ाओ और खूब काम करो, हमसे कोई मतलब नहीं है। रही बात मेरी, तो मैं जाऊंगी अपनी ड्यूटी करने, वहाँ से वापस आऊंगी, एक भी काम नहीं करूंगी। मुझको मेरा काम होना चाहिए बस, मैं अपने हाथ से एक भी काम नहीं करूंगी। मैं ड्यूटी से आऊंगी तो एक भी काम नहीं करूंगी। मेरा काम सबको करना पड़ेगा, मैं खुद से नहीं करूंगी कोई भी काम। हाँ, यह बात तो सही कह रही है, बिल्कुल। जब से आई है तब से एक भी काम नहीं करत रहे, एक भी काम यह नहीं करत रहे। बताओ, जब से हमार छोटका पतोहिया आई तब से पूरा घर संभारिस, पूरा काम करत गया है। अब अगर छोटकइयो पतोह हमार ड्यूटी करे लगी तो हम का करबे, तो घर का काम को संभारी? काहे से नी कि यह तो एको काम करत नहीं है, और जो छोटकइयो पतोहिया हमार ड्यूटी करे लगी तब कैसे काम होई? वह ड्यूटी कर गई तो पूरा काम तो करी ना, आधा इनका करे परी, और ये एको काम करिहैं ना तो कैसे काम चली? ठीक है पतोहिया, फिर कैसे न करके अब छोटकइया के यहाँ रोके पड़ी पढ़े से नी, काहे से नी कि जो चली जाई वह पढ़ाई करी, फिर ड्यूटी करी तो काम को करी। इससे अच्छा है ओका रोक दे, मना कर दे, कह दे तुम पढ़ाई ना करो बहनी, घर का कारोबार देखो और पढ़ाई ना करो। बाकी कह देबे उनसे, अगर बेटा मान जाए तो मान जाए, ना मानी तो फिर हम जबरदस्ती तो कर नहीं सकी थे। अब उनकी मर्जी होए तो पढ़इहैं, उनकी ना मर्जी होए तो ना पढ़इहैं, हम का कर सकी थे। सोच लो सासू अम्मा, क्योंकि अब काम तो तुम्ही को करना पड़ेगा। अब तुमको सोचना होगा कि उसको पढ़ाना है, पढ़ाई करने देना है या नहीं, क्योंकि अब तुम चाहे जैसे रोको, पढ़ाई तो उनकी रोकना ही पड़ेगा। और मैं तो भैया कुछ करूंगी नहीं, मैं तो जा रही हूँ, मैं कुछ नहीं करूँगी, तुम जानो। अब का करी बहिनी, हम अपनी छुटकिया पतोहिया पढ़ाई कि ना पढ़ाई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अगर मना करी तो बेटवा गुस्सा जाई कि बड़कैया पतोहिया पढ़ा नौकरी लगवा देहिन है, नौकरी कर रही है। अब जब हमरी मेहरुआ बारी आई है तो पीछे हट रही है, अब कहती हैं ना पढ़ाई करो। तो का करी, अब हमरी तो कुछ समझ में नहीं आवत है कि का कही कि का ना कही। तो भैया बहनी, आज की हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।